यहाँ का करत हो बैठ के? अरे, इतना गर्मी है तो हम ही बैठा रहन, का करब? काहे बैठा हो? आज 15 दिन होइगा हमें मोबाइल खरीद के, जो हमार रील बनाओ, बस समझो कि नहीं? रील तुहे बनावे क है? तब और का, पहले नैहरवा में बनावत रही, यहूँ बनइबा। हुआँ सब जने एकदम फेमस होइगा हइन, और हम अभी कुछ नहीं भए, हमें मोबाइल लाके दियो, हमहू बनइबे। अरे तो रील सील में का रखा है भाई, वीडियो वीडियो बनइबा? डॉलर कमाब, डॉलर छापब, ठीक बाटे? अरे बहुत जने ऐसे बनावत है, कुछ नाहीं हुआ था। नहीं, हम कही के देखाई, हमें मोबाइल लाके दियो, हम ना तब जानत हो पैसा नाहीं कमाई थे, बप्पा शादी ब्याह कर दे, कहाँ तुहे कितने के चाही? हमें 1 लाख वाला चाही। अरे इतना हमरे पहुँच ना आए है, मने हम अपना खुद 10,000 के चलाई थे। वो महन क्वालिटी वीडियो बहुत नीक आवत है बाबू, देवाई दियो। अरे राम, हम कसम से बताई थे, हमरे नाई पहुँच है, बप्पा जाबे कहबे जुर तक खौखिया उठी। नाही, हमें चाही, चाहे जहाँ से लाके दियो। चाहे जहाँ लाके दी? हाँ, हम बनाई वीडियो। और ना ली तो? ना लेबे तो हम चली जाब छोड़ के तुमका। अरे जवन जवन हमरे जीव के करकट फाट पड़त है कि हम का करी, अब हम का सोचत रहन का होई गवा। हम ना जानते, हमें चाही तो चाही। जा घर में हरामी नहीं, कब हम बप्पा बात करी। जात तो है, लेकिन ध्यान हमें चाही। यह का करत हो बप्पा? तब कहाँ चला जाई? अरे हम कहन के जाने कहूँ चला जाते हो तू। कहाँ चला जाई, गर्मी है तो मने घर में घुसरा रही। अरे एक ठो बात तुहसे कहबे रहन। कौन बात कहबे रहे? अब रिसियाए जाबो तू। बैठ जाओ तब कहो, परपंच ना करो, अड़बंग बात होई तो रिसियाई है बप्पा। जैसे हम ई कहा रहन ना। का? कि वो अटकी रही मेहररुआ कि मोबाइल ले दियो। मोबाइल ले दी? हाँ। मोबाइल के जमाना नाई है, मोबाइल ले देबो तो अंचक पंचा मर्दे से बतवाई है। अरे नाई बप्पा, उ नाई बतवाई। हाँ। हाँ, कैसे हम मोबाइल ले दियो, रील बनाई। रील का हुआ? जौन कुल ओमा मोबाइल में आवत है, वीडियो में कुल मेहररुआ बोला। वो नाई बप्पा करे दे हैं, पतोह लाए हैं खाना बनावे और घर के काम कराए, हम रील नाई बनावे देबे। नाही बप्पा, जैसे जब वो बनावे लागी ना, वह दे अपने वह हरियन का जांघा जुअत के एक ठो मेहररुआ फेमस ही। दुनिया हुए, दुनिया चाहे जौन करे, हमें नाई कुल करावे के। ई बतिया हम नाई कहे, सुन लियो कम से कम। का सुन लियो? जब वो बनाई, तब सब जब देखिहैं, तब वो जब वायरल होई ना, तब पैसा आई डॉलर में, अमेरिका वाला डॉलर पैसा आई। मने अमेरिका के तोहर दादा बैठा हुआ तो पैसा दे हैं, हमें चूतिया बनावत हो। जैसे कंपनियां हुए के हुए ना, तो वो पैसवा दी भाई, फेसबुक पा, यूट्यूब पा रील बनाई है तब। कितना दी हो? अरे, पता लगाए ना, हम एक जन से पूछे ना, कहा 2-3 लाख रुपया तक आवत है महीना का। हाँ। तब वह कहा रही, तो जैसे ले लेते हो अपन घरे रहती बनावा करे रील सील का करे खाए। तो जैसे पढ़े वढ़े नहीं बनाए ली हो। वमा पढ़ाई लिखाई खाए भाई, कि सब मोबाइल में बोले वाला जो जानकारी हुए बतावे बस। हाँ। तब और का। तब ले दे अगर तोर मना हुए तो। तब हम कैसे ले दी? हम पैसा धरे हन, उहे तो तुहसे कहत रहन। कै रुपया वाला ली? अब जैसे मारे ना, 1 लाख रुपया लागी आईफोन। नाई बाबू, 1 लाख के भैंस ले आई तो दोनों टाइम दूध बेचब, हम ना ले पाई। हम कही वही तो 200 रुपया वाला। अरे तो तू कमाई का आवत है, ओप्पो आवत है, वह ले दियो। वो कितने का? 75,000। ना, और कम करो। अरे बप्पा, 75,000 का बनाई, जब लाखों आवे लागी तब कौन दिक्कत है भाई? पक्का है आई? हाँ, आवत है भाई, हम देखे तो मोबाइल में कुल कार वार, गाड़ी वाड़ी कुल खरीदत ही। हाँ। तब? तब जाई निकाल ले बैंक से। हाँ, निकाल के जाओ ले आओ, कर जाए, हाँ? क्या जानी कामयाबे हो जाए। कामयाबे हो जाए। हाँ, तो पैसा कमी न रह जाई। ठीक है, ठीक है। ए बुढ़पो में चार पहिया चलब। ठीक, ठीक, ठीक। हाँ, ठीक, जा हम लेके आए थे, दी थे, जा घरे। ठीक। गोबरा रे, गोबरा। हाँ बप्पा। केतना तोहार बाप दौलतपति है साले, तू चश्मा लगाए के सोत हो। अटका रहो, जइरवा लेने नाई मिला रहा कि बप्पा ऐनक चाही। अब सोवे खातिर ऐनक लायन है। का भो बतिया बताओ। चाबी दो गाड़ी के। कहाँ जात होई तू? जाए तो पैसा निकाल। माने अब ही कवन काम है पैसा का भाई? काम है, बिलान दास हमसे कहिन ही कि तोहार भौजी रील बनाई है, मोबाइल लावे खातिर पैसा निकाले जाइत है। रील बनाई है? हाँ। मने ठीक पर ये उम्र में यहाँ? काहे ना ठीक पर, मगर उम्र निकल के बा, वही लड़के नाबालिग को। अगौवा भर का कही है? कहा जो जौन कही है, रुपया आई ढेर ढेर। बप्पा, उ सब, उ कुल नाई बनावे परी रील उल, कह दो ना बनाओ, गंदी बात हुए। का गंदी बात हुए? अब उ कुल हम नाई बताओ। अब आई जब रुपया, तब वो कमायो है को रुपया? खाली बप्पा कमाई देनी खायो है। और लाखों रुपया महीना कमाई, तब कहाँ धरब रुपया? जहाँ जाबो सब तहाँ मुँह थूकी है तो है। थुका दियो हमें। हम लाई मोबाइल। अब कौन मोबाइल लाओ थे? ओ, ओप्पो के कही थी। ओप्पो के? हाँ, 75,000 के। अब भाई, हमें वो 10,000 तक ना लेके दी ना, उन्हें 75,000 के दी है। अरे गोबरे, मान जाओ, कहा बाबू, पैसा कमाई, तू कुछ कमात होते, अंचक पंचा ले जाके बतुआत हो यार हार। रह दो पाए में। ना, मना ना करो गोबरे, चलो हमारे साथे बैंक में बिडाल भरो। हाँ। हाँ, 1 लाख का। और 75 का मोबाइल ले, 25 जेबे में धरा। उठो। लौंडे मिला, अब लाग बुलाओ कुछ। हाँ, मिले जो, चलो। हाँ, रील बनवावत है ये उमर में। हम बनवाइबे। पता नहीं कहाँ रह गए, अबहीं तक मोबाइल लेके ना आए हैं। यहाँ हम एकदम बेचैन है मोबाइल बिना। है नहीं तो। अरे करेजा। आई गयो मोबाइल लेके? यह दे, यह लिहा ना ओप्पो का। अरे, यहमें ना झपटा ता, पैसा लाग पे गिरे, फूट जाए ता। नाई फूटी बाबू, मस्त लागत है ना? अरे, बहुत मस्त है, मने तो 75,000 रुपया नाई लाग है। हाँ, 75,000। बप्पा कलिहे गए निकाल के लाए 1 लाख रुपया दिए। हाँ। मानत ना आए, हमने पूरी बात बताया कि रील बनाए से जौन है, बहुत पैसा आई। अब तो वायरल हो ही जाओ जी अपने लोग। तू बनइबो मेरे साथे रील? हम ना, हम वीडियो वीडियो में ना रहबे, हमें का पहले बताए। बाबू, नाही, हम ना रहा वीडियो में। चलो ठीक है, हम अकेले बनाई। यह देकर कबल ले आन है कि कहूँ गिरे फूट उट ना जाए। हेलो लगाई। हाँ। संभार के राखियो। हाँ, संभार के रखब बाबू, हाँ, इतना महंगा काम वाम धंधा फिट कर लिया करो, ओकरे बाद रील बनाओ तू पियल का, हाँ? नहीं, हमरे साथ फिर एक ठो खींच लियो। हाँ, यहाँ देख। कतना नीक आवत है ना? तब और का? ठीक है, तब तू आपन देखो, कुल बना बनाई लेती हो। हाँ, कुल बना ली थे बाबू हम। ठीक है, ठीक है। हाँ, ठीक है। ठीक। तो हेलो गाइस, कैसे हो आप सब? उम्मीद करते ही बढ़िया होबो। तो गाइस, अबे ये सोए सोए उठ के आए हैं। तो यहाँ देखिए, हमारे ससुर जी हैं जो कि बहुत करिया करिया हईन और हमेशा हमें डटते रहत है। परपंच ना करो ना, ऊ झापड़ मारब ना कि अन्हरा जाबो। मने हम्मे का लाई छो का देखावे रे? भा बप्पा, तू तो हम ब्लॉगवे नहीं बनावे। पुरनिया मने हम्मे तू ब्लॉग मत चलाइबो। हम ब्लॉग बनावत रहेन, देखो कितना नीक आवत हो तू। है तनको लाज शरम नाई है। अब जब वीडियो बना तो कौन लाज? तब भाग जा बदतमीज कहूँ। तो देखिए गाइस। देखिए गाइस, गाइस दिखावे आई ही हम्मे। बहुत गलत किहो भैया, तू जौन मोबाइल ले दिहो। अरे सार, जवन तमाचा मारब, मूत मरबो साले, लड़ पकड़हा कहूँ का। अच्छा, ये बताओ, ठीक परत है कि ठीक का परत है सारे? 5000 फॉलोअर्स होइगे, कुछ पता के हो आइडिया? चारे दिन में। हाँ, कंटेंट मोनेटाइजेशन कुछ बतावत नहीं, खुल गवा है। ई का हो? हम का जानी का हो, नहीं जानत ही, कौनो सेट करत है 1500 रुपया लेकर। हाँ। पे आउट कुछ कह रहे, का भर दे हैं, बस पैसा आवे लागी। हाँ। अब गबरे, एहमे ना आवत है। हाँ। ऐसे अमेरिका से डॉलर आई, तो उ 1 डॉलरवा हाँ। अपने हियाँ 95 रुपया, 96 रुपया बनत है। लाड़प जाए। अब ऐसे 100-100, 200-200 डॉलर आई तो कितना हो जाई? राजा हो जाए भैया। अब कहीं 10,000 डॉलर आई जाए तो? राजा। ए बिलान दसवा। का? हो का जा अपने लुगाई समझा दे चुपा मार के। का? मने वो हम्मे आवे रहे त हमरे सामने ऐसे लिहा के जानी का बोल रही हलखतौरी। बप्पा हुए ससुर हुए क्या निकान चेक बन चेक के है। मने हमें रील मटाई हो। ना तभी हम ब्लॉग बनावत होई भाई। मने तो ब्लॉग में हम्मे कौन काम है हो? तब और का, ये ना ठीक अरे परत दिखाई भैया। दी सोचे। नहीं, कहाँ दिखा दिया हमें? कुछ कहीं नहीं तो ना रहा। हाँ? कुछ कहीं तो ना रहा। मारे ने थोपी भगाई दिया ना, मोबाइल वोबाइल पटक दे, फूट जाई। बस बापा, बस। हाँ। ठीक हो। हम तो समझा लो, आज के बाद घर के कोनो बात ना दिखावे बाहरे। काव कहा रही, कैसे बोलत रही काव? क्या जाने काव करे, हेलो गाइस, बाय, चक पचा, बुढ़ऊ हुए, ससुर हुए, हे, इन्हें देखो, करिया है गोरार, ये गाइस का हुए रे? गाइस का हो? क्या जाने का हुए, गाइस, बाय, हम सुना ना आता क्या? अच्छा, हम पूछ लेबे, गाइस का होत है, अब ना बोले, बनाई ली तहार तब। गाय वाय तो तुहे नहीं कह दी। क्या जाने अब अरे सर, कुछ इंग्लिश में हमहू देखे वीडियो में गाइस वाइस कहा थे कुल। हाँ। हाँ। अच्छा, ठीक। कबरे हमें ना चल पाई भाई, हम भगाए जब घर से दोनों मनई का। ना भैया, जाओ समझाओ, ई ना, हाँ। ई ना ठीक आते ना कि ना, अच्छा, ठीक है, मेरे पप्पा का गाय भैंस कहीं हो? अरे ना। आज तक कोई कहा हो गाँव गही मा? तब और का? गाय भैंस ना कुछ कही सोए, वो पढ़ी लिखी ही जाने। अरे सीधे गाय गाय कहा रही बाबू। भैया, अभी हमें चली वाली ना, हम ना, पापा का हम ना देख अरे गाय ना, गाइज कहत रही भाई, हम सुने ना वीडियो में। तो गाइज का हुआ है? हम का जानी का हुआ यार, हम पूछ के बताए देब तोहरे तब। जा पूछो ही लागे, ना तो ना माने, जाओ। आज के बाद जब हम अगर गाय भैंस कहिन, तो फूंक जब घर आ रहा, छुट्टी हो जाए, बोल नहीं है, जंगल में जाए। भैया, हाँ। बर्दाश्त ना हुआ तो गाय भैंस तब ना कहे थे। वहाँ। मने हमें मोबाइल लेके देना, मैं गाय भैंस ये कौन होती रहो यार? वाह। चल पप्पा, रिसियाओ ना, चलो। तो गाइस, आप सबके दुआ से ना हमार जौन फेसबुक रहा ना, वो मोनेटाइज होई गवा है। अब हमरहू डॉलर बने लागी। बहुत दिन से सोचत रहन हमार डॉलर बन जाए, या हमार पति आई गा है, देख लो, नीक लागे थे कि ना हमरे हमार ना देखाओ अम्मा, हमें ना देखाओ। नहीं, नहीं। अरे अरे सुनो, का काटो तो बताई। हाँ? ये बताओ, का? बप्पा लायक तुम्हें 75,000 का मोबाइल दे दी। हाँ। अब तू उन्हें गाय कही हुआ है? नहीं वो तो। गाय भैंस हुआ है? नहीं, हम उन्हें गाय भैंस काहे कहबे? तब का कह रहे कि कह रहे गाय, गाय? नहीं, हम कह रहे हेलो गाइस, हम गाइस कह रहे मतलब हेलो दोस्तों। ई हुआ थे रे? तब और का, गाइस हम बोले रहे, गाय ना बोले रहे है ना। अब वो जौन तक कह रही, वो कुछ खुल गवा है। हाँ, कंटेंट जौन मोनेटाइजेशन आ रहा है नहीं, हाँ, खुल गवा है हमार। अब हमरो डॉलर बनी। अच्छा, अच्छा। तब उनका तुसे कहत ना रहे ना हम। नहीं, नहीं, ठीक है, ठीक है। तब बनाओ तब पियल कर, बना, हम ओका का जान पाई बाबू, कहूँ कह रहे हो देखवावे परी। हाँ, वो जौन सेटअपवा हुआ तो करे खातिर देखवाओ तो कहूँ देखियो, कहूँ केउ जानत हो? हाँ, एक जने के देखे हैं ना। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक है, तब जइहा मना कही तब ले चल बस। हाँ, ठीक है। करवाई ले बाबू। ठीक है। ठीक है। तो गाइस, देखो हमार पति जात है। फिर वही गाय को अपन बनाओ, हम में ना रखो। चालू कर भाभी। नहीं, रुक जाओ। हाँ, हाँ, बढ़िया, चलो, बढ़िया। चलो। हाँ, देखा कुछ। हाँ। स्टार्ट। चालू, हिलाओ कमरिया। अब होइए? हाँ, हाँ, और, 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 हाँ, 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 हाँ। आवत है ना नी? बढ़िया से, बढ़िया, बढ़िया, बढ़िया से हिलाओ, बढ़िया, बढ़िया, हाँ, हाँ, हाँ। हाँ, साहब। हरामी साले, इहे दिन भर परपंच करत है सार। ई का हो रे, गलिया का दम का होती? याहू! वो तो गोसलान है, धरा है के जो बनाए डली है। ठीक है। हेलो गाइस, ये हमार ससुर हुए और हम वीडियो ना बनावे दिए थे गाइस, लोगन देख लियो इनका मुँह। याद वो झापड़ मारब ना, अगर अब की गाय कह दियो, बाजी कहू बर्दाश्त कियन, हमारी गाय गोरू कही रे, गोबरा सारे हरामी, समझा ना पावती सारे। अरे गाइस, गाइस मतलब मनुष्य हुआ था। हम नहीं मनुष्य, मनुष्य बने, हम नहीं, हम नहीं रहबे। देखिए गाइस, कितना गुस्सा सब देखत है, का नाम है? ए, गोथवा बनाए लिवाई थे, खाई थे हम। ला भाभी, लाओ, ते जा, ते जा, इसी हिलाओ, ते जा, कमरिया हिलाओ, हम बनाई थे, ते जा। हाँ भाभी, हाँ। और बा? बन गए, बन गए, बन गए। बन गए, देखाओ। देख ले। भाई, कौन मेर बना दे, तनको नीक नाई बाटे। फिर से बनाओ। तब तू एक मेर करत हियो। नहीं, तो दूसर मेर अब कैसे बनाओ रहो, इसे धमका रहो। हाँ, ठीक है, हाँ, चलो। तब तो नहीं आओ। हाँ, चलो। हे, हे, हमार चुनरिया पकड़, ऐसे पकड़ एक हाथ और। हाँ। हाँ। अब यस। हाँ, भाभी, हाँ, यस, यस वाला बनाओ। और, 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 हाँ। बरवा, बरवा हल्का खोल। बरवा खोल दिए तो बेकार लागे लागे। ऐसे, ऐसे, और, और, हाँ, हाँ, हाँ। हे, ये स्लो मोशन वाला बनाओ। हाँ, हाँ, हाँ। हाँ, बस, बस, बस। बाबा, एक बात साले, का हिला थे साले हमरा गवा? का बा, हरदम तू कूद परत हवा? काहे नहीं कूद परी? गोथवा बना कि नहीं बना रे? गोस बप्पा कह रहा बना। मने खुटिया पे टांगिया ना साले, 1 किलो गोस लान है, एक बोतल दारू पिया, लौड़े मिला जात है, का करत है तोहरे? हमरे ना सुनन रहा। आय? बप्पा तू झूठ बोला तो काहे उन्हें ना आए रहा? हाँ, कुछ कहबे ना के रे। आखिर हम कहते कनवम का पियले हो, का पियले हो कनवम? तै का पियले रे? कुछ रील। ना, रील। रील? हाँ। ये बताओ हमें तू रील बना का उठा ली? कै रुपया कमाई रील में? पैसा कमा बप्पा, डॉलर कमा। कहिया कमाबो? कंटेंट मोनेटाइजेशन खुल गवा। मोनेटाइजेशन हो खुली गवा है। ये मोनेटाइजेशन है का हुआ? अरे, जब बताओ इन्हें। Content, content. हम कंटेंट, कंटेंट ना जानी थे गोबरे। तब भाई तो डॉलरवा बनी। हम डॉलर ना चाही। और इज्जत संभाल का है। अब इनसे परपंच करब छोड़ दियो। जान पाई? नाई बप्पा, छोड़ तो नाई पाइब। नाई छोड़ पाइबो? हाँ, मोबाइल ले लाओ तो। त मने हम कच्चे गोसवा खाई रे। तो गाइस, देखो, हाँ, हाँ, ये बुढ़ऊ हमार हुआ। बुढ़ऊ हुआ, बुढ़ऊ कह दे मर गए। अब ले मोबाइल, हम ना दे मोबाइल को। अरे, ओकर सब्सक्रिप्शन खुल गवा है। ई का हो रे सब्सक्रिप्शन? अरे, हुआ था बप्पा, बहुत बढ़िया चीज हो, खुल जाए। देखो गबरे, जब से हम मोबाइल आन, जब से कुल दुनिया के नवा नवा बात सुनित है, सब्सक्रिप्शन का हुआ है, और गाय गोरू का हुआ है, ई कवन बवाल हमरो देखित है। हम बिलाल आज के मोहम्मद मारब लेटाए गए। हाँ, ला बप्पा। कहाँ है सारू, बताओ हमें। एक रील बाकी है यार। कुछ ना, हम रील उल बनाओ दिया बाबू। बप्पा, हाँ। थोरे बचा रहा बप्पा। एक हूचा मारब ना, और एक झापड़ परी का तो दवलिया में जाके मत जाओ बिस्तु या घात। हे बप्पा, दे दे। हाँ। हे बप्पा, हे। क्या वैसे बप्पा के तेल हे बप्पा। अब का होई? हमरो किस्मत चमक गवा। हे बिलांदा, का? ये बताओ, 1 किलो हम गोस लान हा, अउ कहन बनाए दियो, हाँ। अउ भूख इतना जोर लाग है तो दारू पिया हन, हाँ। अउ खाना नहीं बनाई थी वही ऐसे थे क्या निका कूदत है दोनों मिला। अरे बप्पा, वह रिलिया बनावत है, तू काहे का कहते गुस्सा? तब मने रिलिया खातिर हम खाना पानी खा बंद कर दी हो? ई तो बहुत गलत। हम मरे खातिर अपना मोबाइल लाए ना है कि काम खातिर लाए ना? तब पैसवा आई ना? कहिया आई पैसवा? अरे वह सब्सक्रिप्शनवा, कंटेंट मोनेटाइजेशन। वह उन्हों कहा रहे छपके बनावा, कंटेंट बनवा, वह चक पंचा उन्हों कर रही। हम ई कुल ना जानित है, हम मोबाइल छोड़ लान, हम दिए बनाए अब। नहीं बप्पा, सुनो बतिया, जैसे उनका कंटेंट मोनेटाइजेशन खुल गवा है, ओकरे बाद जौन है, ओमा सेटअप हुआ था, टैक्स फार्म भरा जाई। हाथ जोड़ी बाबू, हमें टैक्स फार्म और दुनिया के परपंच ना बताओ, बस। पैन कार्डवा बन गवा है, तो एक जने हुए जानकार है, बहुत दिन से बनाते, तो उनके यहाँ ले जाए के परी भरवावे, तब 1 लाख रुपया आगे फंसा है, तो वो 1 लाख रुपया जुड़ता आई जाई, ई बात है। तब कौन मेरा 1 लखवा? अब जैसे वो है सब्सक्रिप्शनवा उ कुल होइ गवा है, जब सेटअपवा भर दे, हम जैसे बताओ रहे समझ ना पाई था। हाँ। तब जो भर दे हैं, बस जैसे पैसवा ओकरे खतवा में आई जाई 1 लाख रुपया। हाँ। हाँ, अब है वही में खपा है सिर्फ बस। तब का के खोली? ये मिला हुआ वीडियो बनावत है, बहुत जानकार है, वह खोल देत है। कहाँ खोआ है? वही कहूँ बतासा कि पता नहीं कहाँ बतावत रही, वह कोई वीडियो में देखी सी ना। अब लेके जाओ मेहरारू वहू। अब तो जाए, हम कहाँ जाए पाइब भाई, हमें टाइमिये ना है, ओका अकेल भेजे के पड़ी। अकेल हम ना भेजब दूसरे के लगे, जमाना ना। मोटरसाइकिलिया ना चलाए पावत है, तब कौन मेर का जाई? तो हमहीं लेके चला जाई। तू ना जाओ ना, तू जान ना पावत हो, तू अंचा पंचा बतुआबो, बेइज्जती हुई, उ टैक्सी का पकड़ा देब, अपन चली जाई। हाँ। हाँ। वो बातचीत की है ही। तब ले कौनो में निकलवाए ले 1 लखवा। हाँ? मोबाइलिया ले आए ना। तू तो कहा रहे हम दिया भाई ना कर मोबाइलिया। अरे, 1 लाख के बात है भाई। हाँ। हाँ। चलो ठीक है तब। तब वो गए बनावे का शौक है? कहाँ गए, वहीं कुल बाजत हैं दोनों मिला। गोबराओ हो। अच्छा ठीक है, हम जाई थे कही थे बनावत। हाँ। हाँ। और वो 1500 रुपया लागी तब चेकअप करवाई। अबहीं और 1500 दी? वो 1500 रुपया लागत है। हाँ। हाँ। चलो तब दी थे, आई थे। ठीक। जाओ। भाभी, अब का हुए, मोबाइल ले लेन बप्पा? हाँ, बप्पा लिहे गए, अतना देखो, अतना मेहनत और हमारे कर कैमरा ना होता, खराब है कुल। तब और का, उतना महंगा फोन रहो कर कैमरा देखत रहो, खोले हुए रहा कंटेंट। आखिर तोहरे सबके बकचोदी आवत है, मोबाइलिया बप्पा लइके दिनी तो गसवा दिहा रहे तो बनाए दे दे चाही, तब बनाए लेती। कब दे के गए? सोना ना है हमरे, सोना ना है भैया। ये हमें रील में ना खोई रहा हो। पैसा नहीं मिली? पैसवा तो मिलबे करी, तो जैसे कामो धंधा देखो ना, रील में यहाँ बिजी। 1 लखवा? जौन बात है। याते लइके आएन मोबाइलिया बप्पा से। दे दीन? हाँ, वो कहे नहीं कि जौन कंटेंट मोनेटाइजेशन का बताई रहा। हाँ, हाँ। हाँ, हाँ, सेटअप वो का सेटअप, जैसे तू फेसबुक पर बतुआत ना ही हो। हाँ। उनके नंबर तो होबे करी। बाय तो। हाँ, तो हम जाए खेल गए, ओका तू जाओ, सेटअप करवाए आओ। हाँ। और गोबरे हो, हाँ। ले जाके चौराहे पर टैक्सी बैठा दियो, चली जाइए, चली आयो जल्दी, करवाई तो अब। लेकिन पैसवा जो ला। पैसवा बप्पा से अब ले लिहे रे, वही रस्तों में कहूँ मिली है, ले ले। हम मांगे लेते ना जाए के। हाँ। तो गाइस देखिए, आज हम फिर परपंच के हूँ भाई, हम भैया, हंसते, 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 भैया, हंसते, हाँ। ये मेरा पति है, ये बहुत प्यार करता है गाइस, हमें बहुत ज्यादा। हाँ। वहाँ देखो। हाँ, हाँ, बस, बस, बस भैया, अब तू जाओ। हम फेमस हो जाब रे। तुरंत है। तब तो ठीक है। 15-20 मनई देख ली हैं। हाँ। हाँ। ये हुमियर हुआ था कुल ही। 15-20 नाई। हजार। हजार। एक दिन कुछ कार्य किया, मिलियन व्यूज गवा है भाई। तब वो 10 लाख। तब तो अच्छा, अच्छा। मोनेटाइज भवा है। हाँ। हमरे जाए तो बनावे ना। ठीक। हाँ। तो ये मेरा देवर है, हम लोग जा रहे हैं मार्केट। इतना दूर से आओ तो थक गए, कौने जगह तू बुलाया हुआ है? अच्छा, हेलो, माँ सेटअप कह दियो तो। सेटअप उटअप कह देबे ना। सुनो, जौन पैसा वैसा हुआ तो अपन ले लो, हमार कह दो। अरे सुनो, सेटअप उटअप हुआ करी, तू हमें बहुत नीक लागत हो। आओ चली तई उधर तो। ना, ई गलत हुआ था। अरे आओ चली। सुनो, जवन अब्बे हमरे तोहरे बीच में भवा नाई है, हाँ। एका केहू से कहेउ ना। नाई बताइबे केहू से। बताए देबो तो फिर ठीक ना है। और जे हमरे साथे ही करम करत है, उन्हीं का हम खाली सेटअप करीत है। हाँ, हाँ। तो लियो। अच्छा, ठीक बा, जाइत बा हम, ठीक है? फिर मिला दे, हाँ? हाँ, ठीक। ठीक। का बता, एकदम थक गया ना। आई तोर बरवा रवा यस कहन मेर का होई गई रे। अरे वो हवैया से उड़ी गवा है। या ई कुल अंचक पंचा है, कुल धूर माटी कहाँ पिछवा लगाई दी? अरे हवैया चलत तो लग नहीं जाई। तो यही मेर कहाँ धूर माटी लागत है भाई? नहीं, नहीं, अटगुम गए ना तो इतना ते लग गवा, होई गवा है। अब 2 दिन में पैसवा आई जाई। 2 दिन में? मतलब हाँ। 26 के? हाँ। तब तो सही है, कितना आई? 1 लाख आई हुए। कुछ कही तो ना रहा, पैसवा लिहे रहा कि ना? लिहे रहा। अच्छा, अच्छा। चलो ठीक है, का जाए हम बप्पा से बताई। जाओ, जाओ, बताई दो, जाओ। ठीक, ठीक। हाँ, जाओ। ठीक। लइ जाई यह पुरान साइकिल बनवाए बनवाए हम चलाई, और उनके क्या जानी कब कंटेंट फंटेंट का पैसा आवे। एको समझ में ना आवत है, कहिया आई, कहिया जाई। कहाँ रहे हो तू? कहाँ रहे? हाँ। अरे वह बतावे आए रहे, जोन कहे ना, वो का कह रहे हो, कंटेंटवा वाला। अब वो तू ही जान पाइबो का हो। हमरे समझ में ना आवत है। करवाए लाई। हाँ। हाँ। तब ढंग से करवाई सी। अरे बहुत ढंग से करवाई सी, अब उहे जाने कौन में करवाई सी भाई, हम का जान पाई। हाँ, नहीं तो फिर फंस जाए, अइबे ना करे। अरे वो खूब फिट करवाई सी, बहुत जानकार रहा कौनो। हाँ। हाँ, तब कहिस 2 दिन में पैसा आ जाई। अच्छा। यही 26 के। अच्छा, अच्छा। हाँ, तब का करे का लइ जात हो, नवा लइ लिहो। अब जैसे आ जाई तब नवा लेबे करब। हाँ, तो एका ना लइ जा झूठे पैसा खर्च करे, एका हाँ। कबाड़ी में बेच। हाँ। और वही पैसा आई नवा लइ लो तू साइकिल। तब पतोहिया कहाँ ही हो? है वहीं ही घर है। पूछ ली चली कि कब आई, कब ना आई, कहो तो। पूछ लिहो अब्बे। हाँ। हाँ, हम तो जा रहे हैं थोड़ा बाजारी। से करवाई, ढंग से करवाई कि लबर सबर करवाई? लबर सबर कैसे करवाई ली भाई, जब वो जानकारी बहुत ढंग के पियल के करवाई थी। अच्छा। हाँ। चलो भैया। हम जाए थे बाजारी। हाँ। और पैसा आई जी, नवा ले ली। भाभी, आज का हुए, लोकेशन हमें कहूँ ना वह तो समझ में ना आवत कहाँ बना। अभी कुल कहाँ पड़ती है पूरा वह ये? तो। ये दिया। कार खड़ा बा। आ भाभी, चल, आओ, चल, चल। आओ, आओ। चल, हिलाओ। रुक, रुक, रुक। हाँ, हिलाओ। बढ़िया, बढ़िया। एक नंबर वाला, हाँ। हाँ, बना, बना। हिला, हिला, भाभी, तो हिलाओ, हो सका। बाजत है। बाजत हो, हिलाओ तो, हिलाओ। आओ, अगवा वैसी, से, वैसी, अगवा वैसी, से। हाँ, हाँ, इसी, हल्का सा, हल्का सा। हाँ, हाँ। अब देख। चल, चल, चल। हट। चल। का रे गड़िया का मुजरा करत ही? हिलाओ, हिलाओ, भाभी, तो हिलाओ यार। समझ में ना आवे तोरे। चल भाग। बदतमीज बात है। का भयो? तूने गड़िया का मुझे तुम्हें करे कौन आई गड़िया में? नींद तो का लागत रहा। नीक लागे तो जाओ खरीद ले तू। अरे बाबू यार, कइ लियो देथो। चल जाओ ना, दो थोपी मारा बस समझ में आ जाए। लियो तो बाबू। हाँ भाभी, हाँ। रिलिया वाला, रिलिया वाला, रिलिया वाला। रिलिया वाला नहीं, चलो भागो, चल। I love you बाबू। ए, कइ लियो। दिमाग उमाग खराब है। हेलो गाइस, देखिए ये काला काला ए, गाइस वाइस धरो अपने अंदर, चल। गाइस, गाइस, यहाँ चाहे जहाँ मिल जा। अरे बाबू, ये हाँ, चली रहे, हरामी है, हरामी है। बाबू बताई ना, 2 घंटा पहले हम लोग गए रहे रील बनावे। हाँ। वही जौन खेतवा बाटे, फैलहार के। हाँ, हाँ। तो वही एक ठो कार खड़ा रहा। हाँ। तब वो गोबरे भैया कहिन कि चलो बनाई लिया जाए। हाँ। अब वही बनावा जात रहा, आके मार के भगाई दिए, कहे औकात ना है तो हमरे गाड़ी के सामने खड़ा होकर रील ना बनाओ। अरे टेंशन ना ले, तै रील बनावत ही ना, जब फेमस हो जाबे, हाँ। तो ऐसे गाड़ी खरीद के तहिका लाई के देबे हम। हाँ बाबू, हम चाहे हमरे दिल पे लगा हमन के बात। मने लाखन रुपया आ जाई तब नाही, पैसो तो वही वाला हुई। आव वाला तो होई। तब और का? ऐसे में गरिया के भगाए देगा तो मुजरा करत हो। बिलांदा? हाँ, बैठो बप्पा। का भाई, पैसा तो आए गए, पता ही है। देख, चेक करी। साइकिलिया बन्हा लाई। ओ, नाई आवा पैसवा। ना तब आवा, नाई करा। कहीं आवे वाला। वो बड़ा हरामी है, दूसरी जगह दिखाए ना, वो काज को में सेटअप गलत कई दे रहा। दूसरी जगह दिखाए ना तो कहत रहा कि ऐसे वायरल हुई वीडियो। तब मने हम गलत करा भेजे ना हुआ हो। अब हम ना जानत ओकर कुल के बारे में, हाँ। ये कौन मेर के भरथिन? कवन मेर के है? सुनो, वायरल हुई फिर एक दो महीना बताओ, हम क्या मिल के आई सारे से? कौन अब का बाबू रहाई दियो, फिर से बनाई वायरल। एक तो गई तू 4 घंटा बाद आयु, परपंच कई के। 4 घंटा लाग रहा हो। 4 घंटा बाद आई नहीं, पूरा एकदम माटी वाटी फेवा भय रही। कौन में सेटअप करी सारू? अच्छे से सेटअप करे रहा। भगवान जाने कवन सेटअप कर दी भाई, हम ना जाए तो पैसा आवे चाही बस। तो माटी लाग रहा। हाँ। हाय रे बाप, तब उ सेटअप ढंग से भवा। अब उ कवन पता कब आवा है? अहे। हम्मे तो जान हुआ 9 महीना बाद आई। 1500 रुपया तो तोहरे देखे ना, रुमलिया में बान्हा धरा रहा, जो बप्पा दीन है, तो तोका दिहू का रहा? कहाँ वो बदिया महिया धरे रहे नु अपने लगा हम। तू धरे ना रहे, ओकरे एक दिन पहले मांगे ना 100 रुपया, कहे हमरे 1 रुपया है ही ना। तुम तुमसे झूठ बोलत रहन। जैसे हम ना आई तो पैसा। पैसा आई कि ना आई? आई, लेकिन अबहीं ना आई, आई। कै महीना बाद आई? हम ना जानते आई कि ना आई, आई। कै महीना पूछ लियो कि नहीं? ओकर कोनो भरोसा ना है, आई कि ना आई, जब भरोसा ना है तब अब का कही, साइकिलिया रहा दे तो ना लियो। बप्पा के वही रुपया है साले, बप्पा जैसे बैंक से निकाल कर लाई है साइकिल। तोहरे नाचे गावे पर बप्पा साइकिल ले है। ना बप्पा है, अब तुम माइक लाइ दो, ऐसे वजह ना आवा। अब माइक ना है, ला दे है बप्पा। बड़ा टेढ़ बोलत है बाबू यार। तब टेढ़ ना बोला है। बिगाड़ू भाई, जय राम। जय राम, का हाल है? ठीक है। हाँ। हाँ, बिगाड़ू भाई यार, तोरे पतोहिया के ढोंढ़ी बहुत मस्त है। मने तो सारे हमरे पतोहिया ढोंढ़ी कहाँ देख लियो? घर में मैं बाहरे ना निकलत ही तब। अरे देखेन भाई। कहाँ देखे हो? रील बनावत ही ना तार पतोहिया। तब मने रील में ढोंढ़ी देखावत ही? अरे ढोंढ़ी का कुल देखावत ही। हाँ। हाँ। अरे तो मारी डार बात बिलांदा था उन्हा। जाओ देखो, हाँ, काल मेरा रात है उनके दोनों जन के जीव का। कहाँ गवा बिलांदा था? हम ना जानतन कहाँ। ये बताओ तो बड़के ढोंढ़ी दिखावा ले गए, कितना बड़ा तोहार ढोंढ़ी है? कैसन बात हाँ। करत हो बप्पा, हम कहाँ ढोंढ़ी ढोंढ़ा दिखा हमसे कहीं मने कह चुके कि तोरे पतवा के ढोंढ़ी है कि वो समुंदर? हाँ। हाँ। हम ना दिखावनो कान है। तू दिखाई हो, हमें ना विश्वास परत है। हाँ। कहाँ है सारू? कहूँ गए हैं। कहाँ गए हैं? हम ना जाने। पता ना का बप्पा, तुहूँ झटियान रहा, बप्पा ना झटियान रहा, हाँ। बिलांदा था मुँह मूत मारो तो एक बार जाने रहे। हाँ। हाँ, ये बताओ, बप्पा 75,000 रुपए मोबाइल आए, हाँ। इलाका का ढोंढ़ी दिखावे को? दिखाई सिरे कौनो नाहीं बाबू, हम ना पहले ना बनाए, हम रोके ना कि का डिलीट कर दियो, इसे साफ दिखा रहा गहिर गहिर। तब डाल दिए तब का? हमसे कम से कम 15 मनई कह चुके। बहुत जनी बनावत ही, ओका देखे तो कुछ ना। नहीं तो बहुत जन के बात अलग है। हाँ? दुनिया का करत है, हमसे का मतलब है? हाँ। हम अपने पतुआ के नाहीं ढोंढ़ी दिखावा जाबे। ए भैया। नाहीं दिखावा जाबो। चल भाभी, रीलिया बनावा जाए। हाँ। अरे, अरे बाप। अब अभी तो रीलिया, रीलिया फूंकना है तो हरामी साले। रीचिया डाउन हो जाए बप्पा। इलाका में इज्जत हुए भाई जान, हम इलाका में ये साले तो रील बिल गा था। रीच एक ठो हुआ था डाउन। अरे तो झाट हमारी पेश ना मतलब है। अब बप्पा बहुत नुकसान लाग जाई। का नुकसान लाग? जब रीचिया डाउन हो जाए तो व्यूजिया ना जाए। डाउन हो जाए तो धस जाए रीचिया, पीछे हमसे ना मतलब है। तो तू ढोंढ़ी कहती काहे रिसियान हो? काहे रिसियान है? हाँ। इलाका में हम चलित है। इलाका तू नाहीं चलत हो। जैसे उ कुल ना देखे तो व्यूज ना आई। उ कुल ना देखे है? हाँ। तब का? तब कह जो नंगे नाचे। अरे तब तो और आई व्यूजिया। हाँ। काल से वही मेरे के करी, वही मेरे के छोट छोट कपड़ा पहन के नाच। हाँ। है तनको हया गैरा? हुआ चाहे ना हो, हमें पैसा से मतलब हो, वायरल से, हमार मेहरारू हेलो गाइस, देखिए ये मेरे रुकी रह, रह। जा, रुक जा, ना बलहा जाए इनका है। एक बार जाना रहा। खोपड़ी बहुत सनका है बिलान। यहाँ बात सुनो, जैसे अबकी वाला बगत गए है, तो एक ठो नवा आईडी बनाए के यप्पा पे की ओप्पा शेयर करत ही, तो ओकर जब कंटेंट और मोनेटाइजेशन खुल जाई, तो फिर से जब सेटअप हमें कौनो परपंच नहीं करे का। डॉलरवा आई। हाँ बप्पा। कब से तोहर ऐसे ऐसे आवत है डॉलरवा, साले खूब तू चमकावत हो अंगुरी। आई जाई। अब डॉलरवा 1 डॉलर का 95 रुपया बनी बप्पा। गाड़ी में खोज लो, 95 ना आई जाए बप्पा का। बप्पा। हाँ। This is the dollar is coming on America. हाँ, देखो इंग्लिश में बताओ रे, बताओ। हाँ। का रे, this is the? भाभी बताइन रहा, का this is the dollar? Coming on America. हाँ। हाँ, this is the dollar coming up. तू हो छुआट। अमेरिका। अमेरिका। तू हो छुआट। बहुत नाजो से पाले हन गोबरे तुमका। ना अब्बा उठा के पटके दिए सारे जौन देसी कौवा मराठी बोल बोलत हो कि समझ में को ना आवत है। अच्छा चलो, उ सब हटाओ। हाँ। अब आज से बनावे फिर से आई डॉलर, पैसा कमायो। कह दो, बंद कर दे फोन। हाँ, मोबाइल कर दो। कुछ नहीं। अरे बप्पा ना तक है। प्लीज पापा जी, स्माइल प्लीज, प्लीज। बप्पा ना तक है तनको। तो रीलिया ना बनावे? ना बनावे। हम रील ना बनावे दिया बाबू। बनाई ना, हम भाग जा परदेस लइका। हाँ, हम रहबे नाई घरे। हम बनाए नहीं। हमार मेहरारू हो बनाई, चाहे ढोंढ़ी देखावे, चाहे जौन देखावे। अब हाँ। हम दुनियादारी नहीं मतलब रखी। भाभी जइहैं तो हम जाए परी भाई ना, कैमरवा के चलाई? कैमरवा के चलाई? तब? हाँ, आधे हिस्सेदार रही। और का? कसम खाए ली कहो गोबरे, आजिन जा पूरा खेत बाड़ी बेच डारा। आज से तू स्क्रिप्ट लिखो, अपने भाभी के साथ तू गंदा गंदा रील बनाओ और वायरल करो। हाँ। वहाँ कुल चली। निकाल चप्पलवा सार मारा। अरे हिसाब किताब से साले। सथवा दोनों जने नाचा जाए। हाँ, साथे नाचो, डांस करो। हाँ। हाँ, वो कपल वाला रीलिया कपल वाला जो नहीं से कुल खरे के पीछे वाले जाते अड़वा तब वो मसवा वाला लगाए देते, हाँ, कुल मेर वाला। वाह, देख चक्कर देखे रहो तो कर, जा भला भाई, इतना गंदगी है। उहे कुल बनाई है। अब आज से उहे बनवाई। तब बप्पा ना रही हैं घरे। बप्पा देखो। बप्पा ही चला जाए। छुट्टी है बवाल। हमरे करत हो सुन लियो, तोहरे तीनों जने अंगू हो। बप्पा कुछ नहीं चले भरे का। पापा जी सब पब्लिक को दिखाने के लिए बनाते हैं ना, रियलिटी कुछ नहीं होता है। पीछे खड़े एक बैठा रहा भाई। हाँ। अब वो मसवा हजार, हजार, हजार। तमाशा वाला रहता है वो, जो आप नहीं समझ पाओगे पापा जी। हाँ। हमें समझे काम ना है बाबू, हम चलें। कहाँ चलें? दुनिया बहुत लंबा चौड़ा है। हम बेचब खाब दुनिया में रहब। नहीं। हम एक घरे तो बिल्कुल कतई नहीं रहब। तू रहो। कहाँ रही? वीडियो। हम नहीं रहब। के वीडियो में रहब? हाँ। कह दे हिम्मत हो तो। तो तू अपन ढोरिया दिखाए। हे, स्क्रिप्ट हाँ, बप्पा, हाँ। स्क्रिप्ट ये बताए, बुढ़वा राखिस पतोहिया का। हाँ, यप्पा बनावा जा। मने सारे हम जीते जी धज्जा बचब रे। तुम कहूँ सही ना आए रही बप्पा। हाँ। जैसे तहार पतुआ होबे करे। हाँ। तो वीडियो ई रही कि बुढ़वा राखिस पतोहिया का, समाज में एक ठो संदेश दिया जाए कि ई गलत काम है। हाँ। तब गलत काम काहे बिगाड़ू करें जानबूझ के? तो वो वीडियो बनैबो नाटक। कुछ नहीं, जब से हम चार पांच मनई कह चुके कि तोहरे में पतुआ के ढोढ़ी बहुत गहरे, जब से हमरे आग लाग है। कमन सार नाप लिहिस हो? पता नहीं कौन नापिस सार। अरे तो वो तो हैया है, वो सब तो भगवान का देन हुआ। भगवान का देन होता है, ऐसे खोले चली है वो। हाँ। कि चाहे जो देखे। हाँ, रील कहती चाहे जो। व्यूज आई बप्पा तो। सिर्फ व्यूज कहती बस, हाँ। तो तुहरे लिए व्यूज और रील बनाओ, बप्पा से मतलब ना राखेउ, अब कमाओ जितना कमाए पाओ, बप्पा बेच के खाई है खेत आपन। बप्पा तू सपोर्ट ना करबो तो हमरे तब बाहर ना आगे कैसे बढ़ब? तब हम सपोर्ट केहन जोन करेंगे? इसीलिए तो कहते हैं सोशल मीडिया पे घर के ही साले नहीं सपोर्ट करते हैं भाई। हाँ। हाँ, जब आगे हम बढ़ जाएंगे तब पीछे तेल लगाने आओगे। तब और का? हाँ। यस तोहार जबान चलेला, साले भाई तो बप्पा पापा रहा, साले हो गए। बिल्कुल चली, जब ये मेरा काम करबो। तब रहा तोहरे। पिताश्री देखिए, ऐसा नहीं करते हैं ना। आपको सपोर्ट करना चाहिए पापा। मान जाइए, मान जाइए। मान जाइए, मान जाओ। हल्का सा तो बात है। हल्की सी बात है। हल्की तोहरे सबके लिए है, हमरे लिए दुनिया जरत है। पापा, हाँ। गान बनाइए, हम चले रील बनाने। गान मराई? आई हो। अब मराई सुतारे गान को बरे हम। जाए बप्पा, हम हाँ, दुनिया देखे गान मराई, हम जाओ। कैमरा चलाए। जाओ तो हो मराओ गान।